यार राधे। बतावा यार। बताई ना, जब केहू के बियाह होत ह, मेहरारू आवत हिन, गर्लफ्रेंड आवत हिन, त हमका नीक ना लगते। तो हमहिन के कौन से नीक लागत, जो हमरे के भइये ना, तो हमका कहाँ से नीक लागे? ना मेहरारू हुआ, ना गर्लफ्रेंड, यहाँ का बताई? आवत हिन, करवा चौथ भूखी रहत हिन। तो हमका बिल्कुल ना नीक लागत। हमरे के भइये ना है तो करवा चौथ के भूखा रही, बरे देख देख के हमहू के ना नीक लागत, जान ले। गुस्से लागत ना देख देख के। जब हमरे के भइये ना है तो भूखा काहे है? अगर होतिन तो भूखी रहती। एक तरफ से छोड़ा यार, बेफालतू हम सब सोची थे, होतिन तो ना भाई, जोन जोन उ करतिन ना। हाँ, लइके रात की गरियइहें, सुबेरे गरियइहें, रात की करवा चौथ भूखी रही। हाँ, रात की चलनी में देखी। चलनी में देखी। सही कहा था। अब बतावा, अगर मान ले वही होतिन, देखा तब अपन सब खुदे कमाए के ना खाए पावत ही। ओनहु से खियाए। ओनहु का का खियाई? कहतिन आज हमका लिपस्टिक खत्म है, आज हमरे पाउडर ना आए है। हुआँ से जा लीन आवा, हुआँ से, हियाँ से जा लीन आवा, ये कहे। जोन जोन ओथक बताइहें कंपनी के ना, कबो सुने ना होए सुने ना रहा, और नहीं तो का। जानता है? सही कहा था, एकदम सही कहा था कि फिर यही बरे गुस्साई थी हम सब। और का, सही कहा था, भले। एक तरफ से तो भले ना आए हैं। सही है। पर अगर होती न, तो चलनियम देखा थी, कहा थी उमर लंबी होत। सही कहा थी यार, सही कहा था। अब वही होती न, चलनी देखी तो खूब मजा आवत। और नहीं तो का। तब सबके तरह हमहू सब नीक लागित ना। हाँ, कहा थी उमर लंबी होत है। अच्छा, जब हम देखे ही, जब चलनियम देखा थी ना, ऐसे तो बहुत नीक लागत है। सही बात कहा था। नीक लागत ना? सौखियाई थी तो बहुत। और का कइ सकी थी? का कइ सकी, जब केहू हइये नहीं है, तो करीन का सकी थी? कुछ नहीं हो सकते हमारे सबके। कुछ नहीं हो सकत। वैसे छोड़ा, खैर, आपस अगर भूखी रहती तो दुनिया में खर्चा नहीं करते न, बस फालतू में। चुटिम्मा करती न 2:30 बरे के, वैसे भले नहीं। सारा दिन भूखी रहती, रात के 2:30 बजे खाई लेती। 2:30 बजे खाई लेतिन। और का कहथिन, ओकरे बाद खाए पिए के बाद चला, कहतिन, "चला, आवा संगे झाड़ू पोछा लगावा।" तब का करे? और नहीं तो ये चले तो उनके पीछे पीछे झाड़ू पोछा लगाई, उनके साड़ी लुगा पछारी। और नहीं का, ऐसे से भले नहीं है। भले ना यहाँ। होतिन तो बावन टिटिम्मा लगौतिन। टिटिम्मा लगौतिन, चला ना होए, चली तनी केहू हमू। एक बात बताई, हमसे ने काहे बोलता ही? अगर होतिन तो खुशी होता है करवा चौथ के। अब ना यहाँ तो कहीं का सकी थी। और करवा चौथ आवत है, जैसे लोमड़ी अंगूर खाती ललचान ही, अंगूर ना मिला है, तो बाद में का कहे से अंगूर खट्टा रहनी। खट्टा रहनी। वैसे हम उसे ने पहले ललचाने। हइये नहीं है, तो अब ओका करइन के का हुआ, ऐसी अच्छा कह दे, ना होतिन तब है ठीक है। ना होतिन तब है ठीक रहा। हाँ। अब ऐसे भी अगर होतिन तब ठीक रहा। होतिन तब ठीक रहा, ना है तब ठीक है। का बताई? का बताया जाए, जोन होएगा, जोन होएगा, होएगा, चला चली जाए। चला चली जाए। लागत है हमसे रड़िए रहे। लागत है ऐसे रह जावे। हाँ। जिंदगी ऐसे अकेले भल के कमाए खा ली तो हो बहुत बहुत बड़ी बात ये है। चला, बेरोजगारी मरोजगारी करी है।